यार, लड़की तो एकदम छछुंदर, अरे छछुंदर यार, सुंदर ही है यार। हाँ यार, है तो। इतना घास होइए का निरावत ना जाता तू सब। अकेले थोड़ी निराय पाउब, हाँ? बुला ले ओकरा। और बाबा दयाशंकर, का हाल है? ठीक है खिलावन। बड़ा यार खेते में जुट गया है शायद। यार पियाज लगाए रहे, देखा था कि घासे ना निकाले। का तही? का बतावा? एक ही यार, हमरे यार निगाहे में एक ही लड़की है तोरे बहन बिना। बहन बीरा? हाँ। हे, हमार बियाह होए मामा, हमरो मतलब बियाह होए बा, हमका मतलब गाँव वाले अब रंडुआ न कहिहैं। ओहो, अब हमरो चुन्नू मुन्नू होइहैं। हमार मेहरारू कहे भैया, ऊ हमार मेहरारू कहे सैया, गदलवा मूते है, जा चड्ढी पहिराइ दे। चुप! पता लागे मेहरारू पोतना बीमारी रहे तो चुन्नू मुन्नू तोरे ऐसे ना आ जइहैं। पहले 6 महीने झरावे के पड़े तोहका। सही में? का करता है तू? का कहत है, मतलब, चलबे देखे? देखा भाई, देखा चलबे करब, अगर लड़की ठीक रहे शादी कइ लेब। अरे यार, लड़की एक नंबर के, लड़की फेल ना होए यार। एकरे मतलब लड़की पढ़े लिखे में ठीक ही है। अरे पढ़े निपोरे में ना ठीक यार, हमार बात ना है। तो? हमारे का मतलब, जब ये ओका देखिहैं तो लड़की फेल ना कर पाउबे तू सब यार। अच्छा, मतलब देखे में अच्छी है? हाँ। चला ठीक है, फिर कब देखे के है? अरे यार, तोरे समय होए, वहीं चला, चला यार। चल, इहे घसिया उचार ली, फिर चलते, नहा धो के तैयार रहा। ना, घास ओस ना उचारा, जो ऐसे चला। करे इतना हलबुली है तोका? हाँ, अबहीं अब घास ओस ना उचरे, संझा के उचरे अब। चला। चला जल्दी, अपन भाई तैयार हो, देखिए अब। मामा हो। का बा? हमरे बियाह में ना 40 गाड़ी बुक करा। 40 गाड़ी? हाँ, 20 ठी थार रहे के चाहिए, 20 ठी स्कॉर्पियो। तू शादी करे जाता है कि इलेक्शन लड़े हुआँ जाता है? शादी करे। तब हिसाब से कीन जे बताओ तो खर्चा रहा शादी बियाह में की? भौकाल तनिस बन जाए, सही रहे। अच्छा। चला जा भैया, देर तो ना भई हम। अरे यार, देर करत है ये, बताओ तो देर तो ना भई। बस एकदम हमको फोन करके बता दी कि हम सब निकले वाला ही। बताई दे। सब पहले से बताए दे के चाहिए यार, तुहूँ अबहीं आया है बतावे। बाहरे चलत ही, सब घर ही रहत हैं। हेलो। हाँ भैया, हम सब निकलत ही घरे से। अच्छा, निकला, आवा, आवा। ऐसे भैंसे लादे आया है? भैंसे लादे आई? बोलत रही। का बोलत रही? भैंसिया। कहाँ लगा है फोनवा भैया ई? अरे, हम जानवर डॉक्टर बोलते ही। अरे यार, गलत नंबर लग गया भैया। बे यार, तू हूँ है एकदम बेकार। कान किसे नंबर लगावत है, गलत नंबर। कहाँ सज बज के जाता हो? बाजार न लग, गड़कट्टा पहले पहुँच गए। अरे यार, पूछते तो ही। जाते लड़की देखे। लड़की देखे? हाँ, नहीं भाई, नहीं बरे। के है अगुआ? अगुआ तो नहीं है। तनिक यहाँ आओ। का भा? अगुआ तनिक के? अरे बतावा यहीं यार ना। अरे काम है, तनिक साइड में चला। जा जल्दी आवा यार, देर होत है तो। का बा बताउबिया? कहाँ है चिरकुटवा के बहन के बियाह सेट करा देता, दूसरन के खाए जाना तो आपन कबो खियावत है। अरे बियाह करावत है, हमरे भाई के सेट करा के दिखावा। कहाँ से तोरे भाई के बियाह सेट करा दी, हम बतावा यार, नशा करत रहते हैं हमेशा। ओका त हम तू जानता ही, वो लड़की वाले त ना जानता है। देखा भाई, हम बियाह कबो चोरा छिपाए के ना करी, समझे ना, जौन रहत खुले आम। अरे यार, बियाह करा देबे तो ओका पार्टी दे देबे का दिन। अब वो तो आप भाई एक नशा करत हो, चल जा बतावत, आज जौन दारू, गांजा, सिगरेट सब पीते रहते हैं, सब साथे, बेवड़ा के साथे यार। अरे यार, ओका थोड़ा करवा दिया। अरे भैया, देखा यार, अब उनसे बात कर चुका है, हमका जाए दे, जानता है कि नहीं? अरे यार, कहा तो करवा दे भाई। ना हो पाए, हमरे नजर में दूसर लड़की रहे, तोका बता दे, ठीक है? अब हमका जाए दे, देर होती है। जानता है, तू आजकल रंगबाज हो गया, अगुआ हो गया था, हैं? यार, हमारे रंगबाज वाली कौन चीज है भैया? अरे, इतनी देर से कहा तो करवा दे, तो तेल लगवावत हा तू। अरे यार, हम कहा था कि कबो अपने भाई के सोचे का वही सही रास्ता पे चले वो। अरे, बाद में छोड़ देना, बियाह करौबे पहले। मतलब कल के देखे है यार। कल के देखे है, करवा ना सकता, कहा था तो। चला यार, तू अपन काम कर, हटा। चला निकला यार, दिमाग खराब के यहाँ। चला तो कब की देखा। का बात भा? अरे ये कहा था यार, प्रधानी तू बैठ, जबकि हम खड़ा वहीं है ये। मतलब इनका बैठा है, तू पहुँचवइया है का हो? खड़ा तबे हुआ तू। जौन काम करे जाता, चुपचाप चला जा, ठीक है? प्रधानी लड़ा बरे व्यवहार चाहिए, तो तहा व्यवहार है। गाँव भर में पिचाली के नाम से फेमस तो है तू। नहीं तो है व्यवहार है, जेका खाए ला पुदीने ना होता। अरे चला यार तू। बैठे। चली? चला। बस ऐसे मोबाइल है, एक ही। बस, बस, यहीं खड़ी कर दे। ए, वैसे आई यहाँ, जा पानी पिए के व्यवस्था करा। आवा। चला, अच्छा, बार झारत है। जय राम। बैठे। और बतावा? और सब ठीक है यार। कैसे आवे में इतना लेट कइ देहा? निकले रहे समय से यार, रास्ता में एक पिचाली मिल के वही समय लाग गया ढेर। पिचकारी? पिचकारी ना यार, पिचाली कहत है। अच्छा, पिचाली। और ओकरे बाद भैया आए यार, तोरे गाँव ढेर समय लाग गया हमका। अरे यार, का छान उठावत रहा का? अरे छान ना उठावत रहे काका। हाँ। अरे यार, हम सोचत रहे वहीं सब केहू रहता है यार, रास्ते ना पावते तो घरे ना पावते, बाद एक दिन पूछे पता चला खेते में घर बना ले है यार। अरे जमीनिया का चकरो डाल सीधा चला उड़ा तो का। अरे यार काका शांत रहा। अच्छा। वो असल में जानता है, एक साल होइ गया बनाए ही है ना। अरे यार, अब फोने से बात होइ जात रहा, अब घर थोड़ी हम आ रहे यार। बात सही कहा था। यही है यार, लड़की को देख ले। अब यार हम का देखब लड़किया, अब हमार सढ़ुआइन देखे हुए पास कइ देत जान ला, ठीक है। अरे यार भैया, तोहरो तो कुछ फर्ज बनता है भाई, अब देखवारी तोहरे घरे होता है यार भैया, सही है कि नहीं? सही है। अब भाई लड़की के जीजा है भाई साहब, तू कुछ का होगा देखबे न त कैसे ना आगे बात बढ़ी? भाई हमका तो ठीक ठाक है। हाँ। अब हमार सढ़ुआइन आए देखे, अब ओकरे मन में का चलता है वो बताए। हाँ बस इहे बात है भाई, भाई बोलवावा ना। हाँ, बोलवाए देता ही, लेकिन ई बतावा, हाँ। का करत लड़किया? लड़की, वो लड़को? हाँ। सॉफ्टवेयर इंजीनियर है यार। Software engineer? हाँ। तब तो यार तगड़ा कमातो होइहैं। ए यार, पैसा के ना कमी यार, सारे उड़ावत रहत हैं बहुत हमेशा ना यार। यार सीनियर से दिखाता हूँ। अभी भी ना तमाम सब सोचत है यार, बियाह होइ गया तो यार, सारे पैसा कुछ बचावा, मेहरारू आ गया है। तू यार काका, हाँ? सीनियर ना यार, इंजीनियर कहत ही ओका। इंजीनियर कहत है? हाँ। अच्छा। पढ़े अच्छा, लिखे काका ना। कम सुनात का कुछ? हल्का से यहाँ। अच्छा, पर्दा डाउन है। हाँ। चला, ठीक है। बुलावा, फिर देख लीन जाए। बुला के लिया आओ यार। पनिया पिए पहले। पनिया पी ले। हाँ यार, पनिया पी लीन जाता है। पनिया पिए में कहाँ यार, गर्मी माहौल है, को भैया सही है कि ना है? नहीं, बात सही है। अरे उठ बे यार, जा। ये यार, घर किनारे बना ले एकदम बिंदास, गाँव पिचार से दूर होइ गया एकदम। यार, गाँव में बहुत है यार किचकिच। और रोडों की दिक्कत रहत गाँवों में यार। रोडों की दिक्कत, ओकरे बाद सबसे ज्यादा तो बारिश, या बारिश के सीजन आवत है, तनी के भगवान बरस का देन है, उनके दुआरे चार बूंद तोहार पानी चला गया, जान ला भाई झगड़ा। ई है खेतन में बनाया है, बारिश ना होत होई ने। नहीं, बारिश होत है यार, अपने खेत में पानी जात। गाँव लगे लाख दर्जे है हियाँ, एकदम बढ़िया है, हमका सबका आराम रहत है। यह पनिया तो मिठऊ है। अरे यार, बोरिंग करावत रहे भैया ना, ये गोरी चीनी डलाए रहे। नहीं, हमारे कहे मतलब ना रहा है। हाँ। कतो कतो पनिया खारा मिलत है। नहीं, हमरा हियाँ सही है। अरे बस कर। अरे खाए दे यार, कौनो दिक्कत ना है। असल में भैया खाए ना रहे, सुबह ना जल्दबाजी में लिया के चला आए हैं। यार लेटो कई दिया, कहा था जल्दबाजी में लिया के चला आए। असल में हुआँ से हलबुलाने रहे हम सब। अच्छा। बोलवा यार। अरे आओ भैया यार, जल्दी लिया के। हमारे सार रहन जौन बैठा रहन। ये ई मोटकवा? हाँ, वही बहिनिया। सरवत गोर है यार फिर। अरे यार, सड़ुआइनियो माँ गोरी है। अच्छा। हाँ। यार, भौजी के चेहरो देखा दे, कहते हैं। अरे तो यार, वहीं यहीं है ना लिया। अच्छा, भौजी यहीं है? हाँ यार। तब ठीक है। यार, लड़की तो एकदम छछुंदर, अरे छछुंदर यार, सुंदर ही है यार। हाँ यार, है तो। ये नहीं हो? हाँ, नहीं। का भा, अगुआ से तो बोलते ना है। अब हम का बोली यार, बता, बता, तोरे सब सामने आ जौन देख। अरे, दुई जनी यहाँ केका देखी, बस ना समझ में आवत। अरे, हमार बियाह भवा, इनका देखे बा। अच्छा। ले भैया, पिया। यार भैया यार, हम कोका कोला ना पीते यार। अरे यार, कोको कोला ना भाई, चाय आटे। अच्छा, चाय है? हाँ। काली चाय। वो असल में यार भैया, भैंसिया छुटाई है। हाँ तो यार, भैंसिया आज एक दिन छुटाए रहा है। आज एक दिन ना यार, एक महीना होइ गया छुटाने। अब कोरावत यह है। अरे, डेयरी से दूध लाए लेके रहा। अरे यार, डेयरी वाले में जनता यार, 52 रकम की मिलावट रहत है। चाहिए ले ले। पिया, पिया। चाय नंबर 1 के बनी है भाई साहब। अरे यार, बनावे क्वालिटी है। मजा आई है भाई साहब, असली में मजा करिए चाय में बा यार। हाँ, हमसे कालीन चाय पिए थे सब दिन। ले चाहिए उठावा। आराम से पिए। काली मिर्च ज्यादा हुई है यार। तब का कहता चाय नंबर 1 की है? काका। हाँ। काली मिर्च ज्यादा होइ गया है। कहे रे, हींग डाल दे, इलायची डाल दे, हम लोग वो काली मिर्च ज्यादा डाल दे। भैया, सड़ुआइनिया ये यार, देख ताक ले जौन होए। अब यह बाटन देखिए नहीं। वो तो सुरके में जुटा हाँ। देख ले हो। अरे पिया तो अपन देखतो हाँ यार। कुछ पूछी पाछा हो जाए। का बा भैया? छिछनी आई है यार, आराम से पिया तनी। भैया बोल बतलाए ले, जौन कुछ है सामने है। हाँ देवशंकर भाई, बात सही कहा था भाई, जौन चीज देखा सामने है, जौन तोका पूछे पाछे को अगर पूछ पाछे, सही है। अच्छा गादी भैया, क्यों बतलाती ना ये? नहीं यार। हाँ, नहीं तो बहुत जुग जमाना खराब है ना, शादी तय भय रहत है, जयमाल पता लगा दुल्हन गायब ही है। ना, हमारा ससुर बहुत टाइट आदमी है, जानता है। अरे, ये चीजें भैया, उन्हों पूछ ला, बात सही कहा था भाई, मतलब कल पता चला कि उनके, मतलब, होए तो। अरे यार, हमार जिम्मेदारी है ना ओके। चला ठीक है, अब तोका ठीक है हो? हाँ। उनसे पूछ ले। तोका वो पसंद है? हाँ, हमका पसंद है। एक काम कराई लगता है, जा अकेले में बतलाई ले अपन। हम ना जाए पाउब। अरे जाते ना, जो पूछे को पूछ ले। पूछ तो ले सब कुछ। भैया, लड़की लड़कियां पसंद ही पसंद आ। यार भैया, जब पसंद ही पसंद आ तो देर का है, पंडित जी बुलावा, दिन भर रखा ही लगता है, कहानी खत्म करा सब यार। असल में यार, पंडित जी अबे खाली ना आए यहाँ। खाली ना आए? हाँ। का दे भैया, कुछ हमहू पूछ ली? हाँ, बिल्कुल यार। अच्छा, का करत हो तू? सिलाई सीखे ही, कढ़ाई कइ लेई थी, घरे काम करी थी। और खाना उना? हाँ, खाए लेई थी। अरे खाए के ना खाती, मतलब बनाए ले तू ना? हाँ, बनाए लेई थी मोबाइल में देख के। अब जैसे मोबाइल में ना देखा तो? दाली में आटा उटा डाल के बनाए लेई थी, दाल बनाए लेई थी, चावल बनाए लेई थी। मतलब यार, दलकोचवा बनाए लेती, दाली में आटा डाल के बनत ना है? अच्छा। हाँ। अच्छा, नाम का होता है? नाम हमार है सुंदरी। सुंदरी। अरे यार, भगवान माया देखा, सत्यम को सुंदरी। अरे कहाँ से यार माया देखा है? का बा? बतावे दे लेन बातिन न बस सत्यम सुंदरी बैठावे लागे। अरे तो भैया, अब जवन देखो आपन मन हो, तू आपन आगे बात रखा, अब अगला इहो बात रखे। अरे बतावे का का लेइहे, का का ना, जमे जुमाए ठीक है। और का? वो तो ठीक है। देखा भैया, आजकल तो फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, ओकरे बाद दुई चक्का गाड़ी से ना, अपाची, पल्सर में सब चलती नहीं है। ये सब सिंपल शादी है। देखा भाई, सिंपल शादी तो है, लेकिन हमारा बुढ़ऊ वहाँ तनी कमजोर। कमजोर है? हाँ। अरे, तो उनका इलाज करावा ना। अरे यार, उस तरह ना है कमजोर, हाँ, पैसा में कमजोर है। हमका तो भैया प्लाटिना गाड़ी मिली रही। अरे यार भाई, झूठ ना बोला, हम पहले बता दे रहे यार, अपाची गाड़ी पा रहे तू। अरे तो यार, हम यार 30,000 लगाए ना रहे हम। तो यार, अब एका क्यों देखत ना, तू अपन पैसा लगाया है, ससुराल में का का पाया, एका देखत है। चला ठीक है, देखा बतला भाई अपने बुढ़ऊ से। अब भाई लड़को इंजीनियर है, 60-70 हजार महीना कमाता है। अच्छा। हाँ। चला ठीक है, देवाए दे फिर अपाची हो। हाँ बिल्कुल, बाकी और जौन अपन हो, अब जनते हैं, अपन बातचीत कैला भाई, अपना सामने आमने। और का, सही बात। सामने आमने? हाँ यार। अरे यार, आमने सामने। अरे हो ही गया यार, अब जल्दबाजी में जानता है यार, निकल जाता है। हाँ, तो उसी मास्टर परेशान रहन है। चला फिर अब उठी उठा होए। हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ, चला जाए। ले फिर देख ला अपन, मतलब पंडित जी बोला जैसन हो अपन सब फटाफट काम कर ले है। हाँ, हाँ, बिल्कुल, ओकरे बारे निश्चिंत रहा तू। चला ठीक है, चलते हैं। चला। अरे यार, चला। चला। कहो काका। हाँ? एकरे आगे तो रस्तो नाहीं पता है। हाँ, मान ले। अब अपना से घरौ नाहीं पता है यार। ना पता है, ये तो वह बात। ए भैया। कहो भाई, यहाँ आवा यार। कहो भाई। ओ भैया यार, दयाशंकर घर कहाँ बा? ऐसे जाबे अगवा ना, बगलिया बा। अच्छा, चलो ठीक है भैया। अच्छा भैया, कौन कमवा रहन? असल में यार भैया, उनके घरनवा में एक लड़किया देखी है। अच्छा, काल ग रहन का? हाँ, हाँ, काल ग रहन। करत तो है भैया, लेकिन लड़किया नंबर एक बेवड़ा है। बेवड़ा है? हाँ, पैसा कमात है। हाँ। लेकिन नशा हर चीज करत हो। यार भैया, सुने हैं यार, सॉफ्टवेयर इंजीनियर है। सॉफ्टवेयर इंजीनियर नहीं, कुछ ना, ना, दिहाड़ी करत ही। कहो काका। तो काल बड़ी लंबी चौड़ी चौड़ी हाँके रहे। तो का करा जाए यार? और तो और। हाँ। दो तीन दाएं लड़की के मैटर में पकड़ा ग रहन, बांध के मारा ग रहन रात भे। यार काका। हम तो कहत ही। हाँ। ऐसा शादी भाड़ में जाए, जानता है? हाँ, वो भाई, होबई करे, भाड़ में जाबई करे। अब बताओ, फंसावत है हमका तो कहाँ? देख ले, ये हमार दोस्त रहे, मैं बताए ना हमसे ना। अरे ना, ये सब शादी कैंसिल कर, हटावा, का मतलब है? चलो, बैठा रह झंझट खत्म करा। कहत है भैया। का? बुरा ना माना तो एक बात कही। नहीं यार, बुरा ना माना, बतावा। अगर बियाहवा करे के हो तो हमार एक भाई बा, देख सकते हैं। कहो काका। चला, जैसे बात बने, का करे के है? चला भैया, चलत ही, अब सोचब विचारब तो बताउब। अच्छा, आपके घर कहाँ बा? हमार महुआए घर पड़त। चला, ठीक है, बताया। ठीक भैया। 1 किलो भिंडी, 1 किलो टमाटर, आधा किलो करैला, 1 किलो परवर। हे, कौन तैयार हो? हम तो जात रहे सब्जी लावा यार। अरे अच्छा भा भाई, मिल गया मौके से, पहले चली हुआँ, जहाँ कल देखे ग रहा है। का भा, कौनो बात भा का? हाँ यार, बात होइ गया है यार। का भा, बतउबे? अरे यार, वो रिश्ता नहकारत हाँ, जो देखे ग रहा। काहे नहकारत हाँ? अब यार भैया, कुछ पता ना ना, हमरे लगे फोन केन, कहेन भैया हम बियाह न के पाऊ, यही लगते ना चली उनके घरे पहले। पान छठी मनई लिया ली का? मनई का हुई? अरे मान ले हुआँ बहस होए लग, मारे होए लग तो। अरे यार, पहले चला हुआँ पूछा जाए भैया, का कारण है जौन तू नहकारत हा यार? बैठा चला। चला, यही लगते चला। का हो झंगरू? झंगरू, बाहर आवा यार। का बा हो, चिल्लात काहे है? को बियाहवा काहे ना करत है? भैया पसंद नाहीं ना। अरे यार, अबे कल आज भैया कहे सब ठीक ठाक है, पसंद ही पसंद है, अब का बात होइ यार? हाँ, तो अपना विचार कहत है करे क्या? अरे विचार ना कर, तुझे हमका बतलावा का है यार? यार भैया, जौन लड़का दिखाया रहा है, वो नशेड़ी है, नशा करत है। अरे यार, लड़का तुझे नशा दे के यार, गोरसारू नशा करे यार। देखा, हम जौन बतावत ही, हम ऐसन नाय कहत ही, समझा कि नाय? और तो और, का कहत रहा तू कि लड़का हमारा सॉफ्टवेयर इंजीनियर है? अरे यार, रहा यार। का वहाँ दिहाड़ी करत है? पहले ही बताओ तो, के बताई नशा करत है? अरे यार, ऐसे क्यों बता दी बस? अरे के बताओ का ना वो? अरे कहे गोर्रात इतना बिना पैनी के लोटा खुदा यहाँ। यार, काकर समझा ले, तोरे दुआरे मुहारे टउआ ना ज्यादा ही। यार। टउआ के बात नहीं ना, पहले बताओ, काल का कहे रहा? हमार लड़का ई करत, ऊ करत है। हाँ, आहा यार। कुछ नाहीं ना यार। कैसे नाहीं ना यार, बिना जाने कहा था तू? अरे यार, हम एकदम सोच विचार के खोजबीन कइ लीन ही, तब कहत है, ऐसे नाहीं कहत। अरे, के तोका कही बतिया हमका बतावा। पूरा छानबीन लगा ली, तब आही बात करे तोसी हम। बस ऐसे है, तोरे गाँव के यार। न करिए यार, दूसर देखा जाए, चला। हाँ, देखते ना दूसर यार। अरे देखा भैया यार, तोरे ससुर में इतना अच्छा लड़का लेके आ रहे, तू नकार देता है। भाई ना जमत है, ना होए। अरे तो यार, हम कहत ही बियाह गवन एक दिन का ना होता है, पूरी जिंदगी का होता है। चला ठीक है काका, जान लीन जैसे ना, हाँ, चला। जान लिया तू, देखा तो ही। अरे छिड़िया तनी देख के लइया। अरे तो हट ना सकता तनी के। जा यार काका। चला यार। हाँ, जा यार। घुमावा गाड़ी। का भा हो? अरे यार, बियाह नहकार उठा, टेंशन होई है। अरे तो हियाँ रुके तो टेंशन सही होई है यार। हियाँ रुके से ना सही होई है यार, लेकिन ऐसे के कह सकत है यार अपने गाँव में? यार हमका लागत भगत तो नहीं है यार। भगत? हाँ, अभी ना हमका कोने में लइ जाके यार, बहुत उल्टा सीधा कहत रहेन यार। का कहत रहेन? वाह, कहो ए, सुना। ए, हियाँ आवा। आवा। पूछे। मतलब तोरे पिछवाड़े कीड़ा उड़ा काटत है का? हमरे काहे काटे यार? तू यार उल्टा सीधा कह कह बियाह ना करवा द्या हो। के कहे? देखा तो हो, जान के अनजान बनता है, के कहे? अरे हमरे भाई ने और के कहे? का बाप सेट ना बा का? सेट हो ही रहा है। कितना शरीफ बनता है यार। जौन कहे है तू ही। तू ही तो ना करवाया है। हम ना करवाए यार, हमारे का जरूरत है ना करवावे की? चला ठीक है, अगर जान पाइए ना, बहुत मार मारब जही जे होई, पता लगावत ही हम। कहो। हैं? कैसे मतलब इनके ऊपर शक भरा है? असल हुआँ लिया जाए, हमका कहा था यार, इनके बहनों के साथे का करे सेट करावत, हमरे भाई के साथे सेट कराई दे यार। अरे तू तो कहे यार प्रधानी वाला बात करत रहा। अरे तो का कही, लगते में बता दे कि चाहिन हो यार। हमका तो सारा शंका इनके ऊपर जाता है, लेकिन अब यार का तो वहाँ देखा था, साफे निकल जाता है ये। एक काम करके पता लगाओ, ये नहीं अगर होइहैं ना तो इनका बताओ हम। बैठा चला। पता ना सारे बियाहवा ना करवाए का पावत हैं यार, हम ये ना समझ पाई। आपन घर ना बसा, दूसरो घर उजाड़ दे। कहाँ गए रहे मामा? काहे का? डीजे वाले फोन कइ रहे ने, कहेन हमका दिन बार बताए दे कै तारीख का है। हाँ। तोरे के यहाँ डीजे बजउबे। काहे, साउंड लेके नहीं है का होए? साउंड लेके आई हैं। हाँ। हमारे मतलब कि ना, वो डीजे ले डीजे बजी, पैसा ना लेई हैं। हाँ, तो उनका बताए दे, हियाँ आवे की जरूरत नहीं है। काहे का? फ्यूज उड़ चुका है। मतलब? शादी कैंसिल होइ गई है। ए, उठ पहले, उठ। का बा? उठ पहले। का बा, बतावा। का लोचत है? का करी बताओ, कि रिश्ता वाला वो टूट गया, दूसरी जगह देखा है अब। ई का करता है? तुहिन तो कहे दूसरी जगह देखा। अरे यार, हमारा रिश्ता दूसरी जगह देखा यार। चला ठीक है, चुप रहा, देखा अब। चुप, चल हियाँ से।